वो दे दे। ई का कहत है समधी, देखा। अरे नहीं, हाँ? दे दे एक चुमोई। हम समधिनी से मिले आई, नहीं तो लग जाए सावन, एक महीना तक कतौ जाए आवे के न होए। आ यह समय अषाढ़ लगा बा, चली समधिनी से मिले आई। ए समय तो हमार समधी एकदम गजगजान, एकदम हरियाली छाए बा, बढ़िया कुर्सी लगा के बैठी हुई हमरे इंतजार में। चली तो पहले मिले आई। अरे दादा, जय राम जी की। जय राम बेटवा लाल, और केहर चला? अरे कहत तू किधर चले? ससुर नहीं तो जा तो तोरे अम्मा के चुम्मा ले। टोक देही पहले। दादा, तोरे लाज शरम आवत है कि नहीं? का लाज शरम? बतावा, केहू हमार इंतजार करत बा, आ तू ए ससुर टोक देही झट से। अरे देखा त पानी बरसत बा, आ नेगा जाता गुडुर गुडुर, और काहे खाती कह दिया है? मैं टोक देबे तैया? अरे टोके ला काम है बे, झरियारे पतियार में चल देत टटुआई के, और काहे खाती? होई गे, एक तो इंतजार करत बा हमार त जाई न रे। बोलाए बे जब प्रेम से कि आवा समधी, त जाब ना। सावन लगवा समधिनी से जाता है मुलाकात करे। तोर दिमाग खराब बा का? अब आषाढ़ ही न लगा बा। अब आषाढ़ ही लगा बा। आउ न का? देखा नहीं मार पानी बरसत है भगवान। हम का जानी का आषाढ़ ही लगा बा, जाने? टोकी दही पहले, हट, हट, देख मारी गोड़ होई पर। तो जात है? हाँ, जात ही। देख बेटा, मैं किस बताई थी। जात ही पे हम समधिनी से मिले। हाँ। जाले हमारे एकदम समधी हमके खातिर एकदम बढ़िया तैयार होके हरियाली में एकदम बढ़िया कुर्सी लगा के बैठी हैं। कहते प्यार करत है का समधिनी जाता पता। देखे, अब दोबारा ना कहे, नहीं तो कौनो सुनही आ जइही, बताई दी हमरे घरे वालन से, तो जानी ले तक अच्छा ना करब तोरे संगे, समझे? कद ता पतोहिया तो नहियरेन बा। अरे तो ओइके पतोहिया नहियरे बाटे तो ओइके हो सावन के मजा लेते हो। अरे चली। का त अपने बेटौना के दोंग काहे नाहीं कह देते? अरे हो ये होए, अब पैसा कौड़ी कम बा इसलिए। या अच्छा जाने, ये बुढ़वा को सठियान जात बा, जैसा बुढ़ात बा, ओतस समधिनी से मुलाकात। हम कहते अपने जवानी में कैसे रहा, सरुआइनी जरूर ई बुढ़वा मिलत होए, जाने? लिपस्टिक विपस्टिक तो लगाई के बैठी है। कौन है मरवा? बुढ़ाई तो गुलवा। अरे, अरे समधी तू है? देखा समधी, अरे तै हम व्यवहार करे के तो डांटे लगू। अरे समधी जब यही होए। जब तू पीछे छूबा तो का करी हम? हाँ, वैसे भी हमारे गलतियाँ रही। अब बैठ जाए, तू बैठ जा। हाँ, हम बैठत हैं। कैसे चला होइए? अरे समधी, हमार जानत नैनवा जौन बने, इन्हें दुनो हवा तरसत रहन तोहे बिना देखे के। हम बदे? हाँ, ऐसा ना तरह जाए झट से अपने समधी के हंसी गलगा मार, अरे हंसी से समधी, समधी तोहरे बुढ़ाई के, हाँ? शर्म सब धोए के पी ले, जे देखत हो का कहत होए? अरे होइए समधी, केहू नहीं देखत बा। और समधी मजे में हो? वैसे मजे में समधी, तू बड़ा चकाचक बना है या देख। अरे समधी जाना थी, अब हो गया, बेटा ना दे देते दुई रोटी तो खाए के मोटाने के। हाँ, आ कहा थी समधी? हाँ। वैसे मजे में रहा। अरे समधी हम मजे में है, और बताओ तू तो मजे में हो? हम तो मजे में है एकदम। लेना ना लगा तो तोहरे कहती? हाँ, हमरे खेती लगा बा। अरे लेना फेना छोड़ा, ई कहते समधी? का? तू जस के हो वैसे ही लखात के, बुढ़ात नहीं हो। अरे समधी त एक महीना दुई महीना केउ बुढ़ाए? अरे तब हो गया, इतना तोहरे लड़का बच्चा हो गया, अब तक तोहार ऐसी शरीरिया बनी बा जैसे पहले रही। अरे समधी, हाँ तो भगवान से मनाए थे ऐसे हमार शरीरिया बनी रहे, काहे बुढ़ाई? सही कहा तो, और हमें आए तो तोके रोज मतलब चुम्मा ले। ई का कहत है समधी? अरे मतलब कि हम तोहरे हियाँ रोज आए, बढ़िया से बोली और बतलाई। हाँ, ऐसे कहा ना, तू अंडा ही बंडा देखा समधी, ऐसे न कहा। पतोहिया वहीं घरवा में तोहार सुनत ही होए बिटिया हमार। अच्छा, पतोहिया बा का? त अब बात ही अब काम ते जाए उ। अच्छा, हम सोचा नैहरे वैहरे गई होए। और नैहरे नाई बाप, कौने नैहरे जाए? हमार पतोह कब्बे गई बात है। अच्छा। बिटिया। तहार गलगुआ जान लेना, एकदम जैसे हुए गलवा रसगुल्ला, एकदम सुंदर बा, जैसे अरे। हुए रसगुल्ला एकदम चिकन बा। ई का कहबे बुढ़ऊ तू? बार बार छुआ था सब। कहाँ है? No, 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 no. कहो मैं के है बुढ़वा लड़वा आए, तहार गलवा छुआ था है ना। अरे ए माई, अरे के है बुढ़वा तोर कलुआ छुअत है? पागल है का रे? ई तोर ससुर ना होई? अब पहले गोड़े की। हे माई, ये पहले बता, बाबू तो मर न गए हैं, तो कैसे ससुर हो गए? अरे लड़कट, तोर ससुर हुअन के, बाबू नहीं, ओके निपुरिन गवा है। कहो पतोहिया पागल बा का? बाबू गोड़े गिरत है। जियत रहो पतोहिया, अमर रहो। कहो, बाबू कैसे आया है तू? गाड़ी बगल आवे। ई का कहा था समधी, तोहर लाज शरम सब धोइ ले है तू। अब बताओ समधी, ई पागल बा है? गोड़े के बगल से चल चल आऊ ना, और का घसीला थोड़ो नहीं आऊ। हमार बाबू ना गजबे के हमार ससुर छिनारा है, जाना? ई कहा था ई? हाँ? कौन काम से आया है? अरे नहीं पतोहिया जानत है, अब लग जाती वहाँ सावन, आज तो चार ठे लवंडा पूछते कहाँ जात है, ई होते कि समधियाने जात है। हाँ। तो कहते न कि छिंदरा है, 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 वैसन है। आ ई बदे असर होई में हम चलाया, हम का चली आखी भर के मैंने बूढ़ा के देखी। सावन में जाऊ न चाहे कतऊ। हाँ, सही कहा था बाबू। अरे माई, तो कैसे माई हमरे बाबू सट के बैठी है? अरे हो जा। सटी है रे, तोर बहुत आँखी देखात है। हमार ये पहले लियाउ समधी के नाश्ता वास्ता। तू खम मोटानी हौ जानू, बुढ़ाई में तोहरो जवानी चढ़ती बाटे, ऐसे मोहतारी बाटे हमार। अब तो बाबू हमार तो एकदम ही सोचत हमको समधी नहीं सटी। तो ये कहानी कहाँ पाचन हुई जात। देखन नहीं है, तू ही तो आके मार सट गया है समधी। देखा समधी ना हम ना, तू ही आउ, आवा समधी राजा, आवा समधी राजा। आज तो तू ही गलुआ पकड़ा है। अरे, उ तो हम प्यार से पकड़न, आ तू तो लेके बैठ गए, ऐसे डांटी के मारी। ले ले, अब हम चलिन जाबई। अरे, ऐसे बैठी रह, मतलब है कि सोचा थे, रच के लड़ाई झगड़ा कैली। हाँ, बहन लड़ाई झगड़ा करे मन बा ना। मतलब कि हो गया, दुई दिना के जिंदगी बस जी ले। ई कहा था समधी, पतोहिया रही चल गई, एक काम कर, अब जाओ वाले एक हमके चुमोई। ई का कहा था समधी, देखा। अरे नहीं समधी, तई देती एक चुमोई। जाने बहुत मजा आई है। देखा समधी। अरे माई, ये का हो जात बात है? अरे बिटिया, कुछ लिया नाश्ता दे पहले समधी के। आज कुछ ना है, बाबू हमारे ही खातिर आवत है ना। अरे हो गए बिटिया। ई मतलब हमारा बिटिया समान, पतोह बिटिया समान हो। और का? कहो बाबू कहिया घरवा जावत हो? अरे अब ही जात है ना, कैसे? 1 घंटा बाद जात है। नहीं, चल घरे। चम्मच नहीं मिला तो क्या? नहीं, पुरनिया जो ना हाथों से खाती समधी। अच्छा, मौसा के लिए जा होई गे तू हूँ। चल माई, तो हूँ काम करबे कि नहीं? ए समधी, का है? हलुआ के बनासी? ऐसे तो हम नहीं बनवा समधी। बाबा का था, ई स्वाद में जाना पहचाना लखात बा। आ, समधी भैया का करी, बिटिया सुबेर नहाए धोए ना हरे, तो हमने सोचा बनाई दे। ठीक करी।